देखो, हमरे लोग आ है तुहे लड़की देखे, और तोहार बाप फोन कइके कहे रहे कि पहिले लड़का का लइ आओ, लड़किया से मिलाई दियो और दोनों आपस में बातचीत कर लिए, तब मेहरारू लोग एक रोज देखे अइहैं, ठीक है? तो आपस में दोनों जने समझ लियो एक दूसरे का पसंद हो कि नाई। अगर बात बनी तो फिर मेहरारू लोग देखे अइहैं। पूछो हो सुखे, जौन पूछे उछे को पूछ लियो। हाँ, तहार नाम का है? कै तक पढ़े हयू? खाना पानी बढ़िया बनाए लेथियू? सिलाई उलाई सीखे हियू? गाना वाना अच्छा गाए लेथियू? सेवा वेवा करे जानथियू कि नाई? अरे पहिले ई पूछो कि हम तुहे पसंद है कि नाई। पहिले पसंद रहिबू तब तो बात आगे बढ़इहैं। तुरंते पूछे लाग्यो, गाना गाए लेथियू कि नाई, जान परे गाना गवई बोले जाके अन्ना है। हे बाऊ, तू हम्मा उलवाई देबो समनवे, तब तू ही पूछ लियो कुल। काहे गाना के जरूरत नाई परी, गाँव गढ़ी में विजय उजय करे जइहें केहू किहाँ तो नाई गावे के परी अन्ना। इनके घरे सब आई कामे काजे में गाई तो ये नाई केहू किहाँ जइहें गइहें। अच्छा पूछो बाऊ, जौन तोहरे समझ में आवे पूछो, बियाह तुहे करे का हम्मे नाई। तुहे सब्जी में ज्यादा नून पसंद है कि कम? और चाह हम्मे तो बाऊ बहुत पसंद है, लेकिन चाहे में चीनी ज्यादा रहत है तब्बे हम्मे अच्छा लागत है, और जो तो चीनी कम होई गए तो हम्मे पनछुटहा लागत है। और तुहे? और पूड़ी हम्मे उहे पसंद है जौन जुरते कराही में से निकरे लाल लाल फूलल फूलल। और तुहे? हे बाऊ, कुछ बोलते नाहीं है। हम आपन पसंद बताइत है, इनका पसंद पता ही नाहीं चलत है। अरे तू पूछत जाओ डायरेक्ट, वह दुल्हिन शरमइहैं। उन्होंने का माई दादा सिखाए होइहैं, ज्यादा ना बोले आओ। बोलबे करिहैं जब मन कही, तू आपन कहत जाओ जौन तुहे पसंद हुए। तू आपन पसंद बतावत जाओ, का पता अब वनहू आपन पसंद बतावे। तुहे कौने कलर का कपड़ा पसंद है? हमें तो लाल कलर और सफेद। तू बोलत काहे नाई हू? हम तुहे नाई पसंद है? पसंद होई तो बताओ। पिछवा कुर्सी धरा बा, कुर्सिया पर बैठा जाए पहिले। हे मर्दे, अवजिया बड़ा पातर है। नहीं, नहीं, ठीक है, ठीक है, कुर्सी बैठे जरूरत नाई है, दोनों जने आपस में समझ लियो। कै तक पढ़े हियो तू? इंटर पास है, जान्यो। इंटर का हिंदी में बताओ, कितना पढ़े हियो? 12 तक पढ़े है, जान्यो, समझ नाई पावत हो। अच्छा, कलर पूछेन है, कवन कलर कपड़ा पसंद है, तुहे तीत खाना पसंद है, तुहे चाय मीठा पसंद है कि नाई, कुल पूछेन है, ओकर जवाब दियो। पहिले तू बताओ, अरे आप बताओ पहिले, तब हम बताइब। केथुका केथुका तरकारी बनावे जानत हियो? जौने कह दिया तौने बनाई दिया हम। अच्छा, जब तरकारी बनावत हियो तो कहूँ ऐसन तो ना है ढेर कुल नून भर दियत हो, ढेर कुल मरचा भर दियत हो, ढेर कुल हरदी भर दियत हो, जार दियत हो, ढेर कुल रस भलभलाए दियत हो, ढल ढलहा पानी घत बनावत हो, कैसन बनावत हियो? अच्छा, जैसे सब्जी बनत है वैसे बनाइत है। तू हमें और दिमाग खराब करे हो आजे से। अब कुछ और मर्दे पूछो ना, झगड़ा हो जाए दोनों जन में लागत है। अच्छा बताओ, तुहे कै लड़के पसंद हैं? बियाह के बाद लड़के होइहैं तो ढेर लड़के पसंद हैं कि कम? इहो आजे बताई दियो, नाई तो बाद में कहबू कि कुल पूछले नाई रहे हो। आखिर लड़कवे होबे करिहैं जब हमार तहार बियाह होई। अरे हो देखो दादा, ना शर्म ना लज्जा ना हया। कुल पूछे डारत है, कै लड़के होइहैं, कै नाई। ना चली दहिजरू पूत का आजे बताई दी, हमरे कै लड़के होइहैं। के जना हमरे एक्को ना हुआ तो, के जना हमरे जोड़वा जोड़वा पैदा हुआ तो, के जना हम घर भर दी तहार तो। ई काहे तू यही लागे पूछत हो? का पता हुअबे ना करा हमरे। शर्म नाई है तोहरे, यह कुल पूछे चाही? है जागाड़ू, ओबा काटू, अपन उमिरिया नाई देखत हो, आधा बुढ़ाई गा हो, है जागाड़ू, लागत हो जैसे बूढ़। हम नाई बियाह हुआ करब अब्बा, अपने दादा माई के एको करनी नाई छोड़ब, कुल करनी उनका बनाई दियब। हाँ, अपन उमर नाई देखत, लड़का हो आवत है, कै ठू लड़का पैदा करबू, ओकरे बाद तरकरिया पूछत है कि जार दियबू, कि ननवा भर दियबू, कि मसलवा भर दियबू, तब तू ही बना खवाई दियो हमें जब हम नाई बना पाई, इतना पूछे चाही कहूँ। सकलिया से बूढ़ लागत बाटा, आहे बियाह करे। सोझ होते तो कई लीत, तू ऐसे हम पकइबो बियाह बादो, जब पहिले में इतना पूछे डारत हो। हम तो नाई तोसे कुछ पूछी था दहिजरू पूत, तू ही कुल हमसे पूछत हो। देखियो, इहे डरात रहन। अरे हम का करी जब बिना बाती के बात तू पूछत हो? कॉमन चीज पूछे चाही कि कै तक पढ़े हियो, ओकरे बाद और खाना पानी सब अच्छे से बनाई लेत हियो, ई गुण ढंग है कुछ, तब तू दुनिया के भाई अम्मर करत हो तो हम का करी? अच्छा बताओ, हम तुहे पसंद है कि नाई? कै तक पढ़े हियो? गुण ढंग जानत हियो? खाना वाना अच्छे से बनाई लेत हियो? अरे, ई तो निहाइते बउरहा बा बाऊ, लागत है कि सात जनमवा में कुंवारे रही। अब ई वह बतिया कुल पूछिस फिर दोहरावत है मनैया। देखो सुनियो, इनका मने नाई है हमसे बियाह करे के। और हम नाहीं अब कुछ पूछब ऊछब, हम बाऊ जाइत है अपने घरे। तुहैं पूछे क हो तो पूछो। अरे तो उहे बतिया काहे फिर दोहरावे लाग गयो, जब एक दाई पूछ भए रहे हो? हो देखो बाऊ, अपने कहो है कि यह पूछे के चाही कि कै तक पढ़े हू, गुण ढंग है कि नाई, खाना वाना बढ़िया बनाए लेत हू कि नाई, तो पूछ लिहन। अरे नास भए, हम तुहसे ई कही थे पहिलवे ही इतना पूछे के रहा, तो जब हम दोबारा तुहे समझाई थे तो तू फिर वह पूछ लिहो। अच्छा, अब लास्ट में एक बार पूछी थे, बताओ तुहे पसंद है कि नाई? अरे अब का करे पूछत हो नास, जब कही दी तुहे कि बूढ़े शकल है तहार। बतिया कम समझा लो, चार गारी पइबे हो अब्बे। नाही, जानब जरूरी है, जब आई का है तो दूध का दूध, पानी का पानी कई के जाब। बोलो, पसंद है कि नाई? यहाँ से भाग जा, नहीं सौ सौ गारी अब्बे दिया, अब माई दादा का अपने बुलाई, अब खदरवाए ना दिहन तो कहे का? बुढ़ऊ बुढ़ाई का हो, और परेशान कई के धई दिहो। ई नाई सोचत हो कैसे बियाह होई जाए, बड़ी बात है। दुनिया भर का तान पूछत हो, नहीं, नहीं गए यहाँ से। तहार बियाह होई जाए, बड़ी बात है। पूछे जा रहा था कान का कुल। नहीं गए यहाँ से। अरे भाग ले सुखी, नहीं ये करनी नहीं छोड़ी है बाऊ ये। नास भा, का सोचत हो तू, बड़े मोह माया जाल में पड़ गा हो। भाग के चलो। तोहरे लोग नाई यहाँ से घुसुकबा, हम अपने चली जाइत है। नास भए, जिंदगी भर ना कुंवारे रह जाए तो कहो का? तरकारी बनावे के तना टिटिम में पूछ डारे हो तू। अब बाऊ जौन आवत रहा पूछन, हमरे नाई आवत, जितना दिमाग में आए पूछन, का करी? का पूछे के चाही, कैसन पूछ लीत, चाहे करें बियाह चाहे ना। तू हम्मे बेवकूफ समझत हो? उतना पूछ लिहन तो पता तो चल गया कैसन ही। ना पूछित तो बियाह के कलाई चलित, ओकरे बाद ऐसे कहा, ऐसे कहा जी, ऐसे भाग जाओ, भाग जाओ। देखियो, सुनियो, का का कह डारिस। अरे सार, तू कच्ची में कच्चा करत रहो, तब तुहसे कचा की कुल कहिस है। ऐसे लगाओ बुद्धिमानी, 50 साल के हुए वाला हो। बहुत बुद्धिमानी लगावत हो तू, ऐसे लगौते रह जाबो। ढेर होशियार कौआ काव करत है जानत हो? हाँ, हाँ, गुहे खोदत है, चलो, चलो।